दीपा। हाँ। शायरी सुनोगी? सुनाओ। जा रही है 2025, आने वाली है 26। वाह, वाह। जा रही है 2025, आने वाली है 26। और अगवा तो सुनउबा। क्रिस का सुनेगा गाना। धीरू भाई, एक ठे सिगरेट पिला दिया। पहले पापा बोला तो सिगरेट पिलाई। पापा, एक सिगरेट पिला दिया। पापा जी बोला तो पिलाई। पापा जी, एक सिगरेट पिला दिया। बाप के सामने सिगरेट पीबी? सामने सिगरेट, सिगरेट बाप के सामने, सिगरेट बाप के सामने। ए चल ना भाई, चल ना यार, तोरे बिना पार्टी ना बने यार, चला ना भाई। यार बैगो में सारा सामानो ले चल ना यार। भगोलो लेहे बाटे ना हम। भगोलो ले गैस वैस सब रखी यार, चला ना यार भैया, चला, तोरे बिना यार पार्टी ना बन पाए यार 2026 के, चला ना भैया, चला ना यार। मादरचोद कहीं के, जेबे की लतियावे के परी तो किसा। पूरा देश नए साल की तैयारी में लगा हुआ है, ये साला बोलता है। क्रिस का सुनेगा गाना। ए भैया, ये हम तो पैसा पाइ गए। अबे यार, ई तो 100 रुपया पाइ गया बिना मतलबे के। इका लाओ सारे का चुतिया बनाए के बहुहाए दी। अबे ब्रजऊ, अबे साले, नहीं भूत परियत है, रख दे साले, नहीं तो बियावत हम नहीं जानित भाई। पैसा फेंक दे, भूत परियत है। छोड़, छोड़ साले, छोड़, छोड़, हाँ, चल, भाग, चल, भाग। अबे ब्रजऊ, हे, तू चला, हम पेशाब करके आवत ही, हाँ? ठीक। हाँ, आवत है। अब भैया भूतवा परेतवा नहीं न का? इतना चुप। हेलो, कहाँ पे आहा? अच्छा, लैट्रिन गया का? हाँ, बस लैट्रिन गया, मऊ जात रही ने, एन पहुँचे वाला ही, चलते ही बैठे। और सब ठीक है? का भा? हगबू न का? हमहूँ न हगब जा। चोदी पे का। भैया, तो आज 100 वाली नोटिया 200 का कइ दी। ऊ कैसे? ऊ सब हमरे ऊपर छोड़ दिया। भैया, पहले तो कितनी कर्जा रही? 100 रुपया। अब कितनी? 200। बहुत दोगला बाटी थी। भाग, भाग, जूते भाग। अरे प्रधान जी, इनके कॉलोनिया कब पास होए? मेहरारू के आधार कार्ड और मोबाइल नंबर दे दिया, पास होइ जाए। अरे मुखिया जी, इनके आधार कार्ड मोबाइल नंबर से ना होए। नहीं, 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 मेहरारू के नंबर लागे, इनके नंबर ना लागे। हेलो, विनय के मेहरारू? हाँ, तो तुका कॉलोनी पास करावे का है ना? पास करावे का है तो सैनिक स्कूल के बगल एक ठी खरही लाग गया, संझा के 7 बजे वही माइक मिला। अरे मुखिया, मोबाइल हमारे पास से है। हेलो, हाँ करेजा, का करती है? अरे अब बस कुछ झाड़े मऊ जात रही, लौंडो तपता बारे चलते ही तापे। तू तो तापत यहाँ? अच्छा, अच्छा, ठीक है। का भा, अगिया बुझाइए का? हम बुझा देते हैं, ले। अरे यार, कुछ तो वजह होगी, कुछ तो बताओ, क्या वजह है? तू काला है यार, ब्रेकअप। ओके गूगल, अभी हमारा ब्रेकअप हुआ है, सैड सॉन्ग सुनाओ। क्रिस का सुनेगा गाना। रुको जरा। हमको वही मारे रहा है। कौन? वाह, वही जोन खड़ा है। चला, आओ, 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 चला, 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 आओ। करे, हमरे गांव ताक रंगदारी तो भी नाना लौंडन का मारबी। कहाँ से आवत रे? ला सर निकी। अरे भैया, गलती होइ गई, अब ना आउब तोहरे गाँव में यार, अब ना मारब पीटब कहू का। तो बब्बू, ई बतावा, 2099 के बाद कौन सन आए? ये 3000 आए। पक्का? हाँ, पक्का। सोच विचार ले, हाँ। हाँ, सोच विचार ली। पक्का है? हाँ, पक्का है। तो गाइस देखा, 2099 के बाद 3000 बब्बू बतावत है, तो आप सब कमेंट बॉक्स में बतावा कि 2099 के बाद कौन सन आए। जेका जेका पता वो कमेंट करे, जेका नहीं पता वो कमेंट करे, अपन अपन राय एक बार जरूर दिए सब लोग। विनय भाई, विनय भाई, अरे विनय भाई यार, विनय भाई, एक एक पाई, एक एक रुपया जोड़ के पूरा 6000 रुपये इकट्ठा कर ले ही। प्लीज यार, एक बार राशन दिला दिया ना यार, प्लीज एक बार, एक बार, ठंडी में बहुत दिक्कत है, एक बार दिला दिया ना यार भैया, प्लीज। सॉरी भाई, अब के होइ गया 7000 के। मैं गुल्लक तोड़कर वापस गया जब, मैं गुल्लक तोड़कर वापस गया तो वो गुड़िया और महंगी हो गई थी।